जान लो बहुत बढ़िया रिश्ता बाटे, लड़का पढ़ा लिखा होनहार बाय और कहूँ ना कहूँ लाग जाए। ये जान लो घर परिवार एकदम संस्कारी है, लड़का एक पैसा का नशा पत्ती नहीं करते भैया। और बच्ची के लिए जान लो बहुत परफेक्ट लड़का है। भैया जयराम। का हो कल्लू भाई, इधर कहाँ हो? ठीक बा, बस ऐसे आन। जयराम। वो जौन बतावत रहने भैया के तई, रिश्ता के तई, या मिल लियो, थोड़ा बातचीत कर लियो, यहीं की बिटिया आए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, इधर आओ। का भा? का यार, चूतिया के एकदम देखा था, उनके नीचे से ऊपर तक फटा है, ऐसा लागत है, का दे पइहें? बेटा हमार बीएड बीटीसी किहे बाटे, यानी दुइ पैसा कमात बा। जानो, एक काम करो, हमरे पटीदारन के दिखाई दियो। उन्हों के लौंडा बा, इनके लेवल के है, टक्कर के है। हाँ। हाँ। चलो, हमहू चली तहन दोरा। हाँ। ओ, भैया, असल बात ना कि अबहीं हम बियाहवा नहीं करबे हम लौंडवा के। हाँ, तो आओ, हमरे भाई साहब के है, आओ दिखाई दी। हाँ। आओ, आओ, चलो, चलो। छी, ससुर। अब कहा के मतलब भैया ना, इनहू के लड़का है, थोड़ा सांवर टाइप के भले है। अब भैया, हाँ? अरे, या भैया लेके आवा है रिश्तवा। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहा के मतलब कि इनके लड़किया थोड़ा सांवर बाय, तो कहीं लड़कवा सांवर चाहिए, तो बतलाइ लियो आपन, कहा के मतलब। देख लियो भाई, लड़का समझ में आवे तो फिर ठीक बाय, बियाहवा तो करहिन का बाय। देखो भाई, हमरे कहे मतलब ये है, बियाह गौन तो होबे करे, लेकिन पहले दान दहेज के बात होइ जाए। हाँ। हम 10 लाख तक एक ठी कार देबे और 5 लाख रुपया तिलक पे चढ़ाउब और सीकड़ अंगूठी देबे और वहके बाद में आपन जौन घर के सामान मिलत वही उतना हम देबे। वहके बाद कोनो नंगई ना करे के चाहिए, हमरे कहे मतलब लड़का। देखो, आपो घर के मालिक हो और बाद में नंगई ना किहो केहू। नहीं, कौन नंगई भाई, इतना कुछ देता है, कहो भैया, हमरे तरफ से हमें लागत फिक्स है। नहीं, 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 एक मिनट, एक मिनट। हमार कहे के मतलब है कि लड़किया में है दाग। दान दहेज लेके चटबो का? नाही कह दियो, आओ। नाही न करबे भैया, रिश्ता बढ़िया बाटे, इतना कुछ देत है। अब दाग वाग होए सही हो जाए, आजकल हर चीज के दवाई है। बात समझो, पछताबो बाद में। अरे पछताए दियो, इतना कुछ मिलत दहेज के लालच में लड़का की जिंदगी ना बर्बाद करो। अब कैसे बताओ इनका? ये नहीं भैया, ठीक है भैया, है ना? तो कहियो आए के देख लो लड़का वड़का अपन, और वही दिन पक्की पोड़ी हो जाए। पूरा डन है सब? हाँ, हाँ, एकदम। ठीक बात है। ठीक। जय राम।